छिनारी के, रोज उहै डायलॉग, हमार प्रभु अइहैं, ई कइ देहीं हो, ई कइ देहीं। कुछ न कइ पइहीं, समझू कि नाहीं? निपोर न है, ई कइ देहीं हो, ई कइ देहीं। चुपचाप बैठी रहा, रोवा जिन, न मारब दुई झापड़, ठीक होइ जाबू। तू हमका मरबा, हाँ? हाथ लगाई दिखावा, दिखावा, देखा का होत है। हथवा तोहार तोड़ के हमारे सामने तोरे जेबवा में डाल देई, समझे? और शांति से बैठी रहा, मूड मत खराब करा, ठीक है? जात ही, खाना खाई लूँ, दाल भात रोटी बनी हुए। अरे भैया हरे, का बताई, लंका में तो पहुँच गए ही। अरे हम बाटी अशोक वाटिका में पेड़े बैठा ही, लेकिन माता लगे जाई कैसे? आज सरवा एक मिला टहरत बाटे दरबारी। देखत है, डंडा लेबे, चश्मा लगाए अब सार, आँख खुलाए होए। ऐसा ऐसा दरबारी इनकरे दरबार में बाटे हैं रावण के लंका में, कुछ पूछा मत। सारे न कौनो फैशन ही नहीं है। यही से बोलाई का माता के, यह सोचत बाटी है। चल तहीं से बोलावे देखी। हे माता, माता, हे माई, अरे सुनबू? अरे हमका प्रभु राम भेजे हैं, सुना इधर तनी से। अरे बहुत ऊपर ये हरे, माता के हमरे सुनात नाई है, हमका लागत है जाए के पड़े नीचे। अरे हाँ, अरे याद आई के, अरे हमार भगवान अंगूठिया देहे रहन प्रभु हमार, काहे अंगूठिया दई देहा? अंगूठिया निकाल गिराए देते ही कि जान पहचाने ले। ले अंगूठिया गिराए देते ही, हे ले। ए छिनियारी हो, यहीं जाए फंस गए, अब कैसे करी? चल तही कोशिश करई, हैं, देखी निकलत कि नाई। ए छिनियार, ए, गिरत नाई है, हैं? अरे, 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 छिनियार झोल मारो तो डरिए। अरे गए, गए, गए अब गए, ए छिनियार। अरे माई रे, दैत तेरे की करिहइयाँ टुड़िए रे। अरे माता प्रणाम। गोड़ धरत बाटी माता, आशीर्वाद दे। के है भैया? अरे माता, कुछ पूछा जिन, करिहइयाँ टुड़िए बे। पसलिए के सरक गए बे छिनरिए। चिन्ह नाई पावत है तू हमका? बानर ही, बानर। हनुमान जी, हनुमान जी कहा थी हमका। हमका सकलिए के हिसाब से बतावत है का? अरे माता, हमका नाई चिन्हती है? अरे हम हनुमान ही है, हमका प्रभु भेजे हैं तोहार पता लगावे खातिर और तोहका लियाई जाए खातिर। चले के पड़े तोहका हमरे साथे। कवन आबे बिना इजाजत के आई गयो बाटे हमरे लंका में? ससुर जवन लाठी मारब न, मौरवा बिमच जाए तोहार। चुप्पे रहा बुढ़ऊ, अबहीं ने जवन गदा मारब ने, चला जाबा धरतिये में घुसुरिए, समझे? आ तू एक गदा लाए हबू त नाई है, बुढ़ापा सुढ़ापा मनई यह है, ऐंठ देब तोहका तो ऐसने चला जाबा तू। ऐंठा हमका कहत है? ऐंठा तो तू लागत है, हाँ। बेमच गया है अबहीं नहीं। जवन गुदाहा मारब न, एक गुदाहा कहथिन, जवन देखत है ना हमरे हाथवा में, एक गुदाहा कहथिन। और मारे ही लागब ने, तो केउ बचाए ने। जात ही अबहीं हम पूरी सेना बटोर के लइके आवई, और तोहार ना औकात हम दिखाई देत ही। अरे मोरी माई, करिहइयाँ छिनार एकदम टूटत बाटे। और माता कैसे बाटू? कहो पुत्र, कैसे आना हुआ? अरे माता का बताई, प्रभु भेजन है तोहका लिया आई जाए खातिर। चला हमारे साथे प्रभु के पास। नहीं हनुमान, हम तोरे साथे ना जाबे। हमारे प्रभु अइहीं, तब हम ओनही साथे जाब। अरे माता, ऐसे जिन करा, दिक्कत हुई जाए बहुत ज्यादा। प्रभु भेजे हैं, अगर हम ऐसे चला जाब बिना लियाए, तो जान हमका बहुत डटिहीं। एक तो छिनारी हम पसली टूट गई बाटे, हम उड़ी न पाऊ। और दूसरी चीज, हम भाड़ा किराया लगाई के आई, हम कैसे, पूरा सामान लगे नुकसान हुई जाए। चला, चला। तू समझत नाई बाटा, अपने जिद करत है। हम कैसे चली बतावा? जा हमारे प्रभु के लियाई के आवा, तो प्रभु के साथे हम चलबई। अरे माता, एक चीज और, बहुत जोर भूख लाग बा, जान ले इतनी दूर से आए हैं, भूख के मारा तड़पत है, का करी बतावा? अरे तो जाता ना बगीचवा में कुल फल बाटे है, जवन मन करे झोरा जाए के खा आराम से। जात ही माता, फलौ झोरब, आ जे आए ओहू के झोरब।